बच्चा, यहाँ आवा, हमार पैरवा दबाई देता, बहुत तेज दर्द करत बा। खेतम गए रहली, वही पता नहीं कैसे गिर पड़ली, पैरवा लागत है टूट गवा बच्चा। आवा, हम्मे लै चला, हॉस्पिटलवा लै चला बच्चा, नाहीं त मरी जाबा हम, तहार पाँव पकड़ ली बच्चा। ए बच्चा, तोहरे भाई बहिन लोग यहाँ लड़ाई कइ के, कइ के यहाँ मर जाबा। हम्मे ना जिए दे तोहरे लोग, हैं? 2 साल, 3 साल हम्मे का जिए के बा? यही लग के मार डारा तोहरे लोग। ले, ले बंदूक ले, हमें उड़ा जा, हमारा सारा उड़ जाए, हैं? तारो लोग के छुट्टी मिल जाई और तारे मेहरारू के छुट्टी मिल जाई हमसे। जा ये अम्मा, हमरे सब वैसे लड़त हन और तू अपने दिल पे लइ लेत हो। हमरे सब वैसे लड़त हन, अपने दिल पे ना लेवा करा अम्मा हे। का करी बच्चा, तोहरे सबके रोज देखत देखत हमार कपारा फाट जात है, आँखी दर्द होए लागत है, का करी? ना अम्मा, टेंशन ना लेव तू, हाँ, टेंशन ना लेव। आज के बाद केहू लड़ाई नाहीं करी, हाँ, आज के बाद केहू नाहीं करी लड़ाई। अरे मोरी माई रे! हाँ? का बा बच्चा? अरे, कब आए रे बसंतिया? अरे मोरी अम्मा, सुने रही त तोर पैरवा टूट गया बा। ई नाते तुहे देखे आई रही न मोरी अम्मा वो। अरे बच्ची, के कहिस हमार पैरवा टूट गया बा तोहसे? अरे अम्मा, कलुआ कह रहा। अरे बसंतिया सुन, पहले हमार सुन। दरअसल का भय रहा ना, अम्मा गए रही गेहूं वाला खेत देखा, हाँ, मेड़िया से गई फिसल दादा, गई फिसल गिरी घप्प दने दादा। अये दहिजरक पूत, हजाकटऊ नहीं का, मने बताओ, हाँ, बताओ हने, हम ये मरी जाता है, हमार पैर इतना दर्द देते हैं, भिभियात हैं, खिखियात हैं, हाँ, ये। अरे चलो ठीक बाटे, चिंता ना कर, हाँ, सिर्फ बिचुल गया बाटे, जहाँ एक आध दुई बार सार वार जाई, मुँह मुँह लगाए जाई, ठीक होइ जाई, हाँ, चिंता ना कर। अब ते आ गया है, चल अब चाय पानी पी ले, ठीक है? बुआ नमस्ते, आयो। नमस्ते, का रे कलुआ, ते बड़ा झूठ बोलत है रे। अब बुआ कैसे झूठ बोल दी ना? अरे ते तो कहत रहे अम्मा पैरवा टूट गया बाटे, उ तो टूटा ना बाटे, बिचकुल बाटे सिर्फ। बुआ, ये पापा और दादी बतुआत रही न पैरवा के बारे में, हमें का पता, हम जानी टूट गया बाटे। ई नाते